अरे समोखन भैया। हाँ काकू। कब आए हो भैया बम्बई से ला? बम्बई से काकू अभी परसैया आए ना है। परसैया? हाँ। सही बताओ। हाँ। कि सबिहौ छगड़िया तोहरे हुए? नहीं, हमार दुइ छगड़ी हुए। दुइ तोहार हुए? हाँ। कौन हुए भैया? काली वाली हमार हुए। और सफेद वाली? सफेद वाली हमार हुए। अच्छा, ये दोनों तोहार हुए? हाँ, दोनों हमार हो काकू। अच्छा, अच्छा। अभी बताओ भैया। हाँ काकू। कि ये खात का ही छगड़ी है? काली वाली, सफेद वाली? तो सफेद वाली बताइ दो भैया, का खाती? ये काकू घास खाती। सफेद वाली घास खाती? हाँ। और काली वाली भैया का खाती? वहौ घास खाती। वहौ घास खाती? हाँ काकू। रुक जाओ काकू, तो व्हाट्सएप चलाई ली। अरे हम जो पूछी तो बतौते रहो, व्हाट्सएप चलावत हो। गेम खेम। गेम हम ना खेलो। हाँ। भैया। हाँ काकू। तो इनका नहावत कौन मेर हो? कैसे? काली वाली, सफेद वाली? तो सफेदा वाली बताई दो, कैसे नहाई? पानी से, शैम्पू से। पानी से, शैम्पू से नहाओ तो सफेद वाली के है। हाँ। और काली वाली के है भैया? वह पानी और शैम्पू से नहाई थे। अभी बताओ भैया कि इनका राखत कहाँ हो? काली वाली, सफेद वाली? अच्छा, काली वाली बता दो भैया, कहाँ राखत हो? ए ठो का कहते, मड़ई है, मड़ई में रखी था। काली वाली के? हाँ। और सफेद वाली के कहाँ राखत हो? रुक जाओ काकू, ते व्हाट्सएप देख दूंगी 2 मिनट। का पूछो? कहते काली वाली के मड़ई में राखत हो। हाँ। और सफेद वाली कहाँ राखत? वह मड़ई में रखे थे। काली वाली, सफेद वाली। भंगी के नहीं। कल कैसे कही तान कि काली वाली हमार हुए। और सफेद वाली? सफेद वाली हमार हुए। बात तो भंगी लुच्चा के रही। दोनों सथवा नहीं कह पावत हो। तो तू हमें पूछता हो। यार पूछी है।